आज का ब्लॉग क्या होगा? क्या? कैसा ब्लॉग आज शूट होना चाहिए? रोमांटिक ब्लॉग्स क्या गाइस? और आप लोग को अच्छे अच्छे वीडियो इस चैनल पे देखने को बराबर मिलता रहता है। आप लोग तीन चार वीडियो में बहुत अच्छा खासा प्यार दिए हैं, उसी तरह आप लोग प्यार दीजिए हर एक वीडियो को, हमारे वीडियो को, सभी वीडियो जाके देखिए एक एक, बहुत अच्छे अच्छे वीडियो बनाए हैं। सपोर्ट से हम लोग वीडियो भी बनाते हैं। और अच्छे अच्छे वीडियो बनाए हैं आप लोग के लिए, ठीक है? आप लोग सपोर्ट कीजिए और जाइए देखिए वीडियो पे। और भी बहुत सारा यूट्यूब पे वीडियो मेरा पड़ा हुआ है चैनल पे, बहुत सारा पुराना वीडियो है जो कि आप लोग तक पहुंच नहीं पाया था। तो मेरा चैनल आप पूरा अबाउट खोल के आप लोग जाइए, मेरे चैनल पे वीडियो देखिए। और अच्छा अच्छा जो भी मतलब वीडियो बनाए हैं, बहुत चैलेंज वीडियो है, गुब्बारा चैलेंज है, बहुत सारा वीडियो हम इस चैनल पे अपलोड किए हैं। और हम लोग कमेंट कीजिए। हाँ, और जो भी वीडियो हमारा बराबर देखते हैं, चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं अभी तक, सब्सक्राइब कर लीजिए, ठीक है? उससे क्या होगा, जब भी वीडियो हम अपलोड करेंगे, आप तक सबसे पहले आप तक पहुंचेगा। उससे सब्सक्राइब करने का कोई पैसा नहीं लगता है। आप लोग बेझिझक सब्सक्राइब कीजिए और ऑल पे सिलेक्ट कर दीजिए और एक से एक बेहतरीन वीडियो का एंजॉय लीजिए और ब्लॉग्स के माध्यम से आप लोग को मनोरंजन कराते हैं, ठीक है गाइस? और हर रोज कोशिश करते हैं आप लोग के साथ कनेक्ट रहें, बात विचार हो। और लाइव देखिए, अब लाइव भी आएंगे। देखिए, यहाँ पे नेटवर्क नहीं चलता है, इंटरनेट कनेक्शन सही नहीं है, इस वजह से लाइव नहीं आते हैं, लेकिन लाइव आएंगे अब एक दो दिन में, पर डे आएंगे लाइव, ठीक है गाइस? शाम में डेली। आप लोग इसी तरह सपोर्ट बिलार यस राह काट देई। अब रस्ता काट देत ही तो कोनो कामे नहीं पूरा होइ पावत। चलित हई पुरभास मिलबै। आज कहे रही कि हम ई ले आयो, ऊ ले आयो, तो चलित है, नाई होई तो कहि देब चलो बजरिए तो घुमाए लाई। आय, ई बड़के बप्पा कहाँ जात हैं? हे बड़के बप्पा! हे, हे बड़के बप्पा! ई सार पनौतिया कहाँ से मिलि गए? जासूसी में लाग गए हुइहैं सरऊ ये। ये जासूस नंबर 1 है मोटकी के। ये ना मोटकिए कहे होई इन्हें जाओ देखो, लेकिन बेटा हमहू तोहार बापे होई। आओ तू, आज तुहैं हम समझाइ देत है हिंदी में। बड़के बप्पा, कहाँ जात हो? चौराहा पे जाइत है और कहाँ जाइत है? हे बड़के बप्पा, तब चौराहा पे चलत हौ ना, तो हमहू चली, हमें समोसा खियाइ दिहो, और चाय वाय पियाइ दिहो, मटर वटर खियाइ दिहो, फुल्की उल्की। हमरे बहुत तेज भूख लाग बा। नहीं, नहीं, चौराहा औराहा नहीं जाए क है तुहैं, जाओ तू घरे, जाओ घरे, जाओ। मोटकी बनाए होई, जाओ कुछ खाए पी लियो वहीं और घरे खेल्यो। अब्बे हम बजारे से आइब तब तुहैं कत्ती कुछ लइके आइब। नहीं बड़के बप्पा, हम घरे नहीं जाबे, हम तोहरे संगरी चलबे। हम समोसा खाब वहीं और चाट खाब, फुल्की खाब, तब आइब, हम तोहरे संगरिये चलब। लागत है भइया बाबू, मोटकी एका सिखाए पढ़ाए के भेजे ही सारे के, ई पीछा छोड़ी नाई। अच्छा लाओ देखित हई, 10 रुपया पकड़ाइत है सारे, कैसो कैसो भाग जाए। अइसन है कल्लू ना कि तू 10 रुपया लइ लियो और जाओ कुछ खाए वाए लियो और खेलो कूदो, ठीक बा? अब्बे हम जाइत है चौराहा पे, अब वहाँ से आइत है तब तुहैं कत्ती हम और समोसा वमोसा ले आइब। हई 10 रुपया लइ लियो और जाओ तू खेलो। ठीक बा बड़के बप्पा, तो 10 रुपया हमें दे दियो और हम जाई तो भी बर्फ बर्फ खाई, लेकिन समोसा भुलायो ना, लइके आयो। चलो भइया, कम से कम 10 रुपया मानी तो गए। बड़के बप्पा जानत हैं कि कल्लू 10 रुपया पे मान गया है, लेकिन हमें कुल पता है, हमें कुल पता है ये कहाँ जात हैं और कहाँ जइहैं, के बुलाए हैं इन्हें। चलो बड़के बप्पा, पिछवे बड़की अम्मो के हम गोहरा के लइके आई थे, तब पता लागी। अरे बाप रे बाप, फूल गया ना, कहाँ से आई थी? कल्लू, तू यहाँ कहाँ घूमत हो? हमरे घर के लगा का अड़रात मड़रात हो? कहूँ हमार भैया ये जान गई ना, तो तुहैं कूट डरिहैं, जान लियो। अरे तो मने गौवा में घूमे कत्ती मिनहा कइ दी है। कोनो हम तोहरे घरे आए रहन का? हम तो बड़के बप्पा के संगरी जात रहन बजारे। अब रहियन तोहार घरा पड़ गए, तब का करी हम? उ रहिए छोड़ देई? और तोहार भैया कौनो हम तोहे छेड़ेन है कि कुछ कहेन है। हाँ, ई है कि तोहसे प्यार करीला, लेकिन छिप छिप के करीला ना। देखो कल्लू, तुम्हें एक दाईं नहीं 13 दाईं समझाए है, तू हमरे घर के किनारे अड़रावा मड़रावा ना करो, जानो? नहीं कहूँ देख लीहैं तो देहिया तोहरे हरदिये लागी, जान लियो। अरे तो का मने तू कल्लू कमजोर समझ लिहे हू का? हाँ? कल्लू कमजोर समझ लिहे हू? कल्लू अबहीं हथियार खाली धरे हैं, चलावे के नाहीं भुलान है, जानिउ? अइसन घुमाइब तोहरे भैया के ना, अइसन घुमाइब ना कि घूमते घूमत रह जइहैं वे, जान लियो। ठीक बा, ठीक बा, लेकिन तू जाओ, ना अब्बा कहूँ हमें तुम्हें बतियावत देख लिहिन ना, तो बखेड़ा खड़ा होइ जाई, जान लियो। अरे तो का मने तोहरे भैया से हम डेराई थे का? प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया, प्यार किया कोई चोरी नहीं तो छुप छुप आहें भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। बहुत बढ़िया गाना गावा तू कल्लू, यही गाना के ऊपर तो हम फिदा हो गए तहरे ऊपर। लेकिन अब तू जाओ, अब बिहान तुमसे हमरी बगिया मा मिल लिया पाए, लेकिन तू जाओ अब यहाँ से, नहीं कहूँ भैया या हमार देख लीहैं ना, तब हमरो कुटाई होइ जाई, अब तोहे जौन कुटिहैं तौन कुटबे करिहैं। साला हम सोचन कि बड़के बप्पा बजारे नहीं ले गइन, तो चलो कम से कम फुलगेनवा से बतियाई, तो इहो चली गए, कहा थी चला जाओ, भैया हमार देख लीहैं तो तोहार कुटाई होइ जाई। चलो बिहान इनसे मिले, पहले बड़के बप्पा जासूसी जौन लाग है, बड़की अम्मा काम दिहे ही, वका पहले पूरा कर दी। पुरबहा, ये पुरबहा, कहाँ हयू? अरे जल्दी आओ पुरबहा। लागत है घरा नाई ही का, कि कहूँ गए ही। ओहो, आ तो चाँद धरती कैसे निकल गए, कैसे ये हरिया देखाई पड़ गया तू? नहीं तो कहा हम टाइमिये नाई बा मिले भर का। अरे पुरबहा, तू नाई जनतिउ, जात रहेन बजारे, कैसो कैसो तो घर से बहाना मार के निकरेन है, और बिचवा में सार रहिया में कलुआ मिली गए, तो वका तो 10 रुपया दइ के और समोसा के कहि के हम वका तो टरकाए दिहन। अरे तो बजारे जात रहेन तो कुछ सामान वामान तोहार लइके आवे के हुए, तब बताई तो ले आई। जाओ, पिछले दइया गए रहो तू बजारे, कहे रहन लिपस्टिक उपिस्टिक ले आवे के, तो कुछ लइबे नाई करेउ, नाखूनी खाली लइके आयो, नेल पॉलिश भर। अब की हम तोहरे संगरिया चलित बाटी, चलो वहीं हम खरीद लेबे। तुमसे कहिला कुछ, लावा लो कुछ। अरे तो जल्दी तैयार होइके चलो, जल्दी तैयार होइके चलो, और चलो जल्दी से तोहार कुछ सामान वामान खरीदवाए दी, तब आई घरे। नाई कहूँ मोटकी जान पाए ना, तो हमार जियब हराम कइ देई। और पिछवा कलुआ जासूस लगा बा सर। अच्छा, ई बात बा। ठीक बा बड़के बप्पा, चलो तो पिछवे हम बड़की अम्मो के लइके आइत बाटी, तब बताई थई तुहें। बड़की अम्मा के लगे फोन कइ दी थई और यहीं बुलाए ली थई, और वैसे पीछे पीछे इनके चली थे, देखी थे काव काव खरीदवावत है, बड़की अम्मो गोहराए ली थई, तब पता चली इन्हें। हेलो, बड़की अम्मा, जल्दी आओ, जल्दी आओ, बड़के बप्पा ना पुरबहा के बजारे लइके गई हैं, जल्दी जल्दी आओ। बड़की अम्मा आई गई, जल्दी जल्दी चलो, बजरिया कोरिया बहिन है, बड़के बप्पा पुरबहा के लइके गई हैं। और हम यहीं लुका देखत रहन, हम कहन अब रुको, बड़की अम्मा फोन करी थी, गोहराई थी, आज इन्हें रंगे हाथ पकड़वाई दी थी। अरे तो आज कल्लू इन्हें जो तो पकड़ पाएन रंगे हाथे, तो वही बजरिया में इनका हम जवन कुटाई करब, पकड़ के मिमुअर देब गटैया गटैया इनके, और मर मुराई जइहैं ये। चल तो कलुआ, चल तो। हाँ, चलो बड़की अम्मा, चलो, जल्दी चलो। अरे तो ऐसे खाली घूमबे करबू कि कुछ सामानो मनो खरीदबू? आय, सब्जी उब्जी ले लियो, ओकरे बाद चली थे वहरिया मार्केट में चूड़ी उड़ी खरीद दी थी। हाँ, उहे तो देखित बाटी, कवन सब्जी लियाई, कवन सब्जी लियाई, इहे तो देखित बाटी। भांटा तो घरे हइये बाय, लौकी ओकी ले लीत बाटी, नहीं टमाटर ले लीत बाटी, कुछ ले ली एकरा में, तब चलो हऊ सामानवा वहरिया लिपस्टिक उपिस्टिक और चूड़ी उड़ी, बिंदी उंदी खरीद लिया जाए। अरे तो जल्दी जल्दी पुरबहार लियाओ और जल्दी से चलो, यहाँ से निकरो बजारे में से। आ जा भला भाई, तू कितना डरात हो, हम यह नहीं जान पाइत है। वह मोटकी से काहे इतना डरा लो तू? अरे पुरबहा, तू नाई जनतिउ, हमार चेचिसिया जनते हू कमजोर बाय, अउ हथिननवा कहूँ अगर हमरे ऊपर चढ़ ही गए ना, तो हमार कुल नट बोल्ट ढील कइ देई, इहो जान लियो। देखियो बड़की अम्मा, देखियो, बजारे पुरबहा के लइके यहाँ है घुमावे, और जब तुहैं बजारे आवे के होत है, तब कहा है कि लड़का के संगरी चला जाओ, मम्मी के संगरी हमरे चला जाओ। देखियो, अब पुरबहा घुमावे के होई, तब उन्हें संगरी संगरी लइके आई हैं, सामान खरीदवावत हैं। चुप रहो, चुप रहो कलुआ, चुप रहो। देखी काव काव लियत है, तब इन्हें बताई था हम, रुकी जा। अरे पुरबहा, जल्दी जल्दी सब्जिया लइ लियो और निकरो, और नाई कहूँ आई गए ना मोटकी, तब जान लियो हमार हालत बिगाड़ दियई। अरे का भला भाई लीत बाटी। हाँ, का आफत मचाए हो भाई, औते देर नाई भई कि तुरंते लइके भागो। अरे तनी यहाँ हो, चलो चाट, चाउमीन, फुल्की उल्की खावा जाई, मौज किया जाई, तब तुहू तनी के घरी मौका कान का जरा लो। हाँ भतार काटो, पाए हू पैसा हमरे भतारे के तो उड़ाइबे करबू तू। रुको, तुहे बताई थई हम। अरे बाप रे बाप, ई मोटकी कहाँ से आई गई? अब हम जाई थे बनवारी, तू संभारो यका। रुको भतार काटो, काहे भागत हो? चलो तुहे हम गउँवा में बताई थई। चलो घरा पकड़ के तोहार झोंटवा हम उखाड़ के बहाई दिया भाई। भतार काटो, तोहरे मांगी के कह बार जे छोड़न तो कहू, मटका देवी का हमार नाव रहा। तब तुहे बताई थे भतार काटो। और तू दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तुहे भगवती माई लूट के लेके जाए। सब्जी लावे कहा तो कहबो हमरे कमाई में आग लाग बा, पैसवे नाई बा। आ या माई के घुमावे कति तोहरे बड़ा पैसा है, हैं? बड़ा पैसा है तोहरे। अब बताओ दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तुहे घर के काम कहि दे तो तुहे बजारे। अब भतार काटो, हरजइयो के लइके घूमत हो तू, हैं? तुहे कहन कि घर के काम कइ दे, खेत में खाद बोए के है, उ नाई बिलगात है। बजारे माई के लइके घुमावे आहो, चूड़ी बिंदी खरीदवावे ला आहो नाई। और हम जब कही था खरीद के लावे के, तो तोहरे कमाई में आग लाग जात है, तोहरे जंगरे में घुन लाग जात है, दहिजरू के पूत। आ तोहार उ हाल करब हम कि तुही का जानबो। अरे झिनकू क अम्मा, छोड़ दियो, जानत हो हमार चेचिस कमजोर है, बचब नाई, छोड़ दियो, अब नाई लाइब घुमावे। अरे हम बजरिया आवत रहेन, कहीं हमहूँ चलबे बजरिया तो संघरिया संघरिया चली आई हैं, हम नाई कुछ खरीदवावे लाए रहेन दादा, छोड़ दियो झिनकू क अम्मा, छोड़ दियो। वन्हे, वन्हे तो भतार काटो गउँवा में पहुँची थे तब बताई थई। तोहरे दोनों जन का जौन रास लीला चलत बाय ना, आज दादा हो दादा, कलुआ के हम पीछे ना लगाए होइत, त हमें पता ही नहीं चला तू कवन गुल खेलावत हो। आज हमें पता चला। अबहीं तक तो सब कहत रहा तो हम विश्वास नहीं करत रहन, लेकिन आज आँखी से देख लिहन तब विश्वास होई गए। अब मिला बा भतार काटो तब उन्हें बताई थे हम। भैया, बड़के बप्पा तो कुटाई गए, अब पुरबहा बची हूँ। अब बताओ, बड़के बप्पा 10 रुपया हमें दे रही, इन्हें नहीं पता रहा कि बड़की अम्मा तोरे पीछे घूमे कत्ती हमें 100 रुपया दे रही। अपना काम बनता, पीट गई बड़के बप्पा, अब हम तो चलन भैया।